डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। हाँ, बोला। हमका बहुत तकलीफ है। का भा भैया? अरे, हमार तकलीफ है, तब केउ देखे ना पाए तो का देखे? काहे दुनिया के मनई के भला हम करते, तू बताओ तो हम इनके ना देख पाऊँ हम। चला फिर हमार देखा तकलीफ। रुक जा, हमार कंपाउंडर जौन बा ना, पूरा तार मर्ज तोरे हाथे में निकाल के दे दे, ऐसे कंपाउंडर रख के ही है। हाँ, लइका देखी कैसे निकाल रखे। हाँ, बुलावा तई। बुलावा। कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। अरे का करता है ये, देखा तो जौन मरीज बैठा बेचारा कब से परेशान बा, तू जौन है। अरे दवाई वाई सेट कर दिया, आवत ही। आवा जल्दी। अरे पहले सहूर से मिला, एमबीबीएस करे यहाँ, कंपाउंडर का कंप्यूटर कहा था। अरे चमड़ा के जबाने लड़बड़ा, ये तो का करी यार। चल का भा? तो नहीं देखा रच के, आला वाला लगा, आला वाला लगा चेक करा। अच्छा ठीक है, लेटा हो। ऐसे एका पिछाड़ के उलगड़ी ले ले। उसका पछाड़ भैया। तनी खोला हो तो। पैंटवा खोली? पगले यहाँ का पैंट खोले, काती बनियनिया रच के खोला। अच्छा। हलवा लगा के चेक करी ना। हाँ, चेक करा। मोबाइल ली ना का हो? हाँ, मोबाइल ले है ही। चिप लगाया हो मन? नहीं, चिप हमन ना लगा है। यार, अपन गाना बाजता है लेकिन। ये चिप ना लगा दी ना। नहीं यार। ले डॉक्टर साहब देखा। यार, तो सही गाना चलता है यार, चलो इश्क लड़ाई, चलो इश्क लड़ाई गाना। इतना साल हम पढ़ाई लिखाई करे यार, ये कैसे हमारी डॉक्टरी फेल हो जाती है? का मैटर है यार? कहो, तू एको बार ऑपरेशन करवाए रहा का? हाँ डॉक्टर साहब, एक दाँव करवाए रहे। हमका लागत है, वह ऑपरेशन जब करत रहे ने, तब इनके चिप लगा दे रहे। वो हो ही सकत है। ई गाना बंद करे के एक उपाय है हमरे पास। सुइया लगा दी का? लगा दे लाई के। 13 नंबर वो इंजेक्शन लाया। ऐसा करा, 13 नंबर ना है, तो? 36 नंबर वही लेके आई। तो 36 नंबर ले आओ ना, लेकिन हाँ, सही पड़े, 36 है। बड़ा हार्ड है दवाइया ना, वो मन का। अरे, इनके बीमारी तो हार्ड ही है। पता नहीं थाम पाए कि नहीं बेचारा। दवाई खतम होइ गया, लावे के रहा, खांसी उंसी के सिरप खतम बाटे। दुकान के ये सुई लगा दे तो वहीं ले आता आवत ही दवाई के। हाँ, चल भैया, उठा तो। अरे डॉक्टर साहब, अरे, अरे, ई हमरे काम थाम पाउबे, बांस लगावत हा। अरे उधर जा, बैठबे कि सुई दवाई लगउबे कि यहाँ खोपड़ी पे अरे, बैठबे? ई का लागी है, काम थाम पाउबे? अरे तो अरे बताइए। थाम ले ही। हाँ, बतावा तो हाँ। ई जब थाम ले तो छान, तभी तो तहार बीमारी हटे, बीमारी तहार न थाम पाए। हाँ, ठीक है, लगावा। चलो, उठावा रच के। अरे डॉक्टर साहब, पिरात बहुत है। अरे, पिरात है, ये 36 नंबर जैसे सुई। लग गवा? हाँ, का बीमारी है वैसन बा। तो जाना डॉक्टर साहब, हाँ। इनका दवाई लिख दे कुछ। अच्छा। हाँ। एकरे बाद चला जा। यार, बहुत आ डॉक्टर साहब, कौन कौन सुई लगवाया है? फाइलिए तो मिलत ना रही, लिख देत ही। लिख दे, लिख दे। दवाई लिख देते ही नंबर 1 के, ठीक बा ना? चला ठीक है। एका चिलबिला चौराहा राजू मेडिकल के दुकान देखे यहाँ ना? हाँ, हाँ। उन्हीं खिया लाई ले। ठीक है, ठीक। हाँ। और अच्छी दवाई दई है। हमरे पास दवाइया रही है, असल में मेरे को नैहरे जात रही ना, तो साड़ी साया ब्लाउज खरीदे बिना दवाइया अंट ना पाए बाटे। जाने ना? हाँ, तो ओकर नैहरे चली गए, पैसा मजे के लेके चली गए बाटे। अब वो आए नैहरे से लेके अपने भैया भौजी से मांग के, तो एका हम अपन दुकान थोड़ा बढ़वाऊ बाटे। ठीक है। ना, जौन सुइया रखे रहे, मोचात रही, हाँ। उहे हम कहे तोरे लगवाए देई, तो 100-50 हमहू कमाई। अब ले पर्चा तो ओकर लिख के दे देत ही, लेकिन चिलबिला चौराहा राजू मेडिकल किया ले, ठीक है ना? ठीक है, ठीक है। हाँ, नंबर 1 का दवाई देइहैं उन। 150 रुपया दे दिए। हाँ। ले। बनाई खिया जाके ले आ। एहमन का लिखा, कुछ दिखाता ही नहीं। पगले यहाँ का तो का दिखाए अपन? वहाँ जाके मेडिकल वाले दिखाए की? चला, डॉक्टर ठीक तू है। जाई डॉक्टर साहब? हाँ, जा। पैसा वैसा कैसे करबे? पैसा फोन पे तो रखे ना यार। नहीं, फोन पे तो ना चलाए, लेकिन अब की बार आउबे तो फोन पे चलत रहे। हाँ, तो वो कह देब अब की आउब तो। हाँ, तो समूह पहुँचाए दे, लेकिन कुछ खर्चा बर्चा ना। चला, ठीक है। हाँ। कहो डॉक्टर साहब। हाँ। ऐसने होत रहे, कैसे चले हमार खर्चवा? उहे तो यार, हमहू ना समझ पावत है यार, कहीं फोन पे चलावे के बात है। हमका लागत है अपनो से फोन पे चलावे के पड़े। मतलब ये हम ना समझे थे, फोन पे कैसे चलत, फोन पे ओलर के चले के पड़त है? नहीं, हाँ। ये इंटरनेट का आजकल जमाना है। अच्छा, अच्छा। वो सब ऑनलाइन पेमेंट हुई जात है। अच्छा। नहीं, हम सोचे कि फोन पे पे चले के पड़त, फोनवा के ऊपर चला था, ओका कारण फोन पे। नहीं, ओका ना कहते। अच्छा, चला देखा, कौनो जुगाड़ का एकदम और होई जाए, ठीक है ना, दुकान दौरी बंद कर दी, चली कतहूँ बिसात खाना खोल ली, गाँव गाँव जौन है ना, ये लाली लिपस्टिक हाँ, बेचे। इतनी पढ़ाई के ये करबे, बतावत हा कि। अब का कीन जाए? अब देखा तो आयन कहे ना फोन पे चलावा था, सुई दवाई उनके भाई। चला, ये कल लई लीन जाए। चला ठीक है, लई ले उनसे जौन है, आ जाता है तो ठीक है, ना फिर दुकान दौरी बंद कर देबे। कै बजत है अभी देखा? अरे भाई, 1:15 बज गया बाटे। चला, एक आध मरीज और आई जाए, कुछ होई जाए, मान ला, वो मिल जाए। चला, ठीक है। ये तो मान ला, ऐसने चला गवा। अब की जे है, लेकिन ओकर पैसा वो अगले महीने सुशील लेके बाटे। हाँ, पैसा अब की लेके है। एक बीमारी रहे, चार बीमारी गोहराव, ताकि चारों जितनी दवाइयाँ सब ओकर पीछे दे दी जाए। खांसी वाली दे दी, सब जितनी दवाइयाँ हैं, सब दे दी जाए। ठीक है। चला, उनके मुरचान वाली सुइयो लगाए दे। हाँ, जो होलिये के दिन लिया रहे ना। हाँ। ठीक है, वो लगा के खत्म करा। अब की जान ला, 10,000 के बिल बनावे के बाटे। ठीक बा। तब 5,000 तोहार बने, 5,000 हमार। सही कहा था। हाँ, नहीं कहा पर डॉक्टर साहब हमका पेमेंट वही नहीं देता। जब ये तो आप बीचे बिके ना तो कैसे देबे? सही है। लागत है कि वो आवत है। डॉक्टर साहब, एका देखता ही रसिया कहीं बहुत सगुआत है। का भा बा? अरे, ये कहा तू चाही, ऊ चाही, ई का वा, ऊ का वा, ये सब देखा तो। देखा तो, आओ बैठो। उठ बे, हमरे मरीजवा के बैठे बैठो, दे बे। बैठो। ई कब से है भैया, ई कंडीशनो कब से गड़बड़ान है? अरे, ई कम से कम एका होई गया डॉक्टर साहब, 2 महीना। जाने डॉक्टर साहब, कौनो दवाई ऐसा बढ़िया दे कि इनका बीमारी सही हो जाए। कंपाउंडर, आला लगा के चेक कर भैया। अलवा तू ही लीन है? ले लगा के चेक करा तो। अरे डॉक्टर तू है कि ये? अरे तो हम थोड़ा दवाइयो वही लिखा पढ़ी कर दे ना तब से। अरे तो बीमारिया ये समझिए तो दवाइया तू लिखबे? हाँ, हाँ, देखा कम। अरे अगले महीना हम ही डॉक्टर बन तो जाए। जाई थे उनके खिया गए रहे फलाने डॉक्टर खिया, तो उनका देखे रहे, वो खुद है आला लगाए के चेक करे में दवाई दे हैं हम। चेक करे दे ना, ना चेक करे पाइए तो हम बताओ दही ना। अच्छा, चला ठीक बा, चेक करा, देखे का। दवाइया हम लिख दे। खोला हो आपन बनियनिया तो। का बा? अरे, यहाँ का डॉक्टर बताइए। जरा डॉक्टर साहब। हाँ भैया। गनवा फिर वही बाजत है यार। तो सही से चेक ना कर पावता। अरे हाँ ना, तू ही चेक करा सही से। लावा। यार, अलवम का होई गया हमरे? इस डिस्को में जाए। अरे यार, ये तो चलो इश्क लड़ाई, चलो इश्क लड़ाई, उहे गनवा फिर अरे हम देखी, चलो इश्क लड़ाई कैसे नहीं आई? तोहार आला या का भाई? देख ले। अरे, ई ब्लूटूथ है यार, तू सब चेक करे यार, कब अरे भाई से। यार। हाँ? ई तो हमका पता ही ना रही यार, ई कंप्यूटरवा गलती है हमरी। तबे लागत बा हर मरीजवन जवन आवत हन, एक दाएं आवत हन, दोबारा उबे ना करते हन। अरे हमका का पता, हम तो तैयार होके जल्दी जल्दी हम सोचे वही पे रखे रहे तख्तवा पे, हम सोचे हमार अलवा या टाइम। अरे अलवा ब्लूटूथ हुआ तो का ना जाना, अलवा में इतना बड़ा पगहा ऐसा रहा था। अरे मान ला बे, हम तो सीखा थे, हम ना जान पाए, डॉक्टरो तू चलावत हाँ तब से। अरे, तू का सब लेकिन यार, हमका का पता, अलवो ऐसे रहा, ऐसे हुआ है। अरे, काहे के ना, अलवा में बड़ा पगहा ऐसा रहा, डॉक्टर साहब। बात तो सही कहा था यार, लेकिन अब नया नया डॉक्टर आई ने। अबे, तो एक दाएं मरीज आवत हन, दोबारा अब्बे ना करते हैं देखावे। तो रुक जा, आला मंगवा के दिखवावत है, ठीक है ना? हाँ। हाँ। ऐसा करा, हाँ। एक ठे सुई लगा देती, आला जरूरत ही ना पड़े। अरे तो बगैर बीमारी के समझन सुइये धइक तू लगाई देबे। तू बतावा तो वहाँ इनका हुआ तहाँ बया तहाँ। हाँ तो कितना सुइये लगउबे, का भावा एका कैसे समझबे? तब वो कंपाउंडर कैसे होए? ऐसे का बीमारियाँ इनके पता करा का हुआ है? अब बीमारियाँ आला तो हइये ना, ना, अब मंगवाए रहे हुआ दिन नया आला, एक ही हेरोइन आया है। अरे न बतावत तो वहाँ की ये चौका चौका है। अरे तू सबे डॉक्टर है कि का है? हाँ तो इनका बताएं यहाँ जौन बीमारियाँ। हाँ, हाँ। वही के हिसाब से इनका देख के चेक करके जा दवाई उवाई और का। अब दवाइया दे दी है, लेकिन बिना आलवा के लगाए कैसे समझ में आए कौन बीमरिया है, इहो गड़बड़ात है। तो कैसे होए? अरे का चेक करे बाटी, ब्लूटूथ से का चेक होए मनब? तो का तोरे बिना हुआँ साउंड मंगवाए दे, उसी चेक करबे? अरे अलवा भुलाइन गे। तो कंपाउंडर? हाँ। तो जा लिया आवा, सुइया लगा दे लड़कियों के। उहे मोरचान वाली? हाँ, उहे मोरचाइये लिए उबे कर और का। अरे मोरचाही लगउबे तो बीमार ना होए। बीमार काहे होइहैं यार? अब रखी है, धोए पचार के लगाए दीन जाए कि। अरे टिसनी सोचा है तो? कुछ ना होए, हमसे कितना में बैठा है। बहुत जाम चल रही है। तू तो रुपया कमाए भी ना बैठा है। हाँ, तो रुपया कमा दे, लेकिन तो मरीजवा हम ठीक करते हैं ना, गारंटी बा हमार, डॉक्टर छन्नन लाल है हम। हाँ, ठीक है। हाँ, देखाओ। इनका लागत बा उठते ना बा, कौन दवाइया धाय ओकर उठावा, कहाँ धाय अरे ओकर। चेक करते ही यार। अरे उनका ज्यादा हो तो हमारे कम आवत है। डॉक्टर से ज्यादा उनका आवत है। देख ला काहे जुरान चला जात बा ई। अरे बस वहीं एक सुई लगा दी, हरिया के एकदम यार। अरे का तू आटे ओमन किरवा लागा कहाँ की मार देवा दवाई तो। हाँ, वो किरवे समझे दवाई। इतनी तगड़ी दवाई लगा दे, सुई खोल भाई तनी तो। अरे, बाढ़ैला का डॉक्टर साहब? अरे, बाढ़त ना बाटे, खड़ा होत बस, सुई लगाए खड़ा होई। अच्छा, हम कहे बाढ़ है तो बाटा है, हम समझे ना पाए। अच्छा, तो मरीज एकदम टनाटन होई जो। जाओ, बीमारी तो आज सही। चला फिर आवा चली। भैया, अब पैसा वैसा दे जा तब जा। पैसवा डॉक्टर साहब जौन रहन ना, जेबिया हमार फाट गए तो हमसे गिर गए, का बताई? तो कौन सुइया अच्छी वही लगा दी ना का? वो मोरचान वाली लगाई। अरे तो का होए, पैसा जब मोरचान वाली लगाए है, मान ला ना ठीक बहन तो का करब? अब भाई तो खड़ा हो गया, हाँ। अरे भाई खड़ा हाँ, काल मान ला गिर गई है, का करब हम? फिर ले उठा के ले गया, हम तो बैठा ही। अरे तो का रोज रोज हम पैसो ही देत रहब? तो का रोज रोज इनका ठीक है करत रहा भाई? एक दिन का ठीक करी बस, एक खुराक दवाई दे, फिर सुई लगाई। तो ई डॉक्टर बिन बेकार रहा तू। तब का हुआ जनम तक ठेका लग बैठा ही? और का? काम ना हो। अरे चला यार। अरे रुका रहा, रुका। यार ये दवाई ले जा, ये इनके लगा जा ना, हाँ। अगर झुरात रही है, अगर हरियर होत रही है। चला ठीक बा, आओ चली हो, चला। बेकारवन के चूतिया बना के ला दवाई रखा, बहुत होशियार बना देन कंपाउंडर और डॉक्टर, हमसे ज्यादा होशियार ना है यहाँ। ई का करता हो? अरे, जब सुइया कहे लगावे के ना, हाँ। तब उनके खूनवा निकाल ले, झूठे डाले रहे दवाइया बस। तब तो यार चेला बहुत बढ़िया काम करत है यार, तू तो जानकार है। और का? 10-12 हजार खून होए इतना। और का? हमका तो का चूतिया समझत रहेन। अरे बना दे चूतिया के, जान ले ई खून 10 हजार के बिकाए। तब का? बहुत बढ़िया जुगाड़ फिट कर रहा है यार, हम तो समझ ही ना पाए। 2 दिन बाद ना, हाँ। झुराई जाए। जौन क्रीमिया धरा उसी हरियरा है ना? अरे वो असली नहीं आटे यार। अरे तब तो ठीक है यार, तब बढ़िया काम करे। चल अब 10 हजार का जुगाड़ होई गए। हाँ, ठीक। कहत रहा 10 हजार मिल जाए ने, 10 हजार मिल गए। बस। एस ना मिला तो एस मिला। बहुत बढ़िया काम करे। आ रहे नहीं, हमका तो का कहानी बतावत रहे तमाम प्रकार का है। चला, चलिए, बंद करा जाए अब। बंद का है, का कस्टमर और रख ला, कब तक जुगाड़ हो गया, फिर ओकरे बाद बंद अरे करा। छोड़ा, 5-5 बन के बात, 5-5 हजार रुपये, एक हजार लगाई दी लाइव में। चला, ठीक है। ठीक है। अबे लेकिन रख ले 10-5 मिनट के बाद। चला, रख ले तही। और दिहाड़िए बनिन गे बा। का बताई भैया, डॉक्टरवन, कंपाउंडरवन का जनी कवन दवाई दे देन हमार मरीजवन। का बा भाई, ये ठिकान ना का मरीज तोहार? भाई देखा ता झुरात चला जात बा, का जनी कवन दवाई देहन है। हाँ, जाने? देखत तो ही। हाँ, तो भाई ये कौनो अच्छा डॉक्टर बतावा, इनका लियाए चली केहू का की। बताई, हम वो नहीं किए गए डॉक्टर रखने हुए। हाँ। हमार ठीक होइ गया। अरे तो इनका काहे के ना ठीक बा? अब न जाने काहे ना ठीक बा। तो कौनो अच्छा डॉक्टर बतावा। कहाँ से बताई तोहका डॉक्टर? हाँ, अब चला फिर केहू से पूछी दूसर केहू से। हाँ, ठीक है। चला ठीक बा, चला चलता है घरे ना फिर। हाँ, चलता ही। चला फिर तू अपने घरे।